कहा करी कि निकल गया, निकल गया, गलती हो गई। बड़ा हरामी हो बेटा। अब निकल गया तो का करी? पोत दे बेलना तुरंत है। बाप रे! ठीक से बोला करो। गैस बनाया वरना पार्टी। ये चूल्हा ला पा देते भौं। ये पर गर्मी के दादा ना, गर्मी लागत है, का बताई। पंखवा में ही आग लाग है, लाइटियो ना आवत है कि लाइट आ जाए कम से कम। हैया पर तावा के ना जर गया ना तेजे की वैसे। कि जाने का तावा लेके आए दहिजरा, पता नहीं के। देखात ना है, के जाने कहाँ चला गए हैं। अब बना दे दी, जरा जरा रोटी बना दे, मैं खाई चला जइहैं। और कोनो काम तो है ना, वरना बस खाई लेने के, कब ना कहीं तावा ले आओ, तावा ले आओ, लेकिन हुनर ना है कि ले आई तावा। अभी घर में बैठ के रोटी बनाई, ये रोटी बैठ के घर ही बनाई। और कोनो काम बहिया खाए ले चल दी हैं, देखातो ना है। दहिजरा पुत के इन्हें कहा गुल्ला लावे, देखाए ना है, फिर गुल्ला लेके गए, गुल्ला चीनी लावे तो भैया से चाय बनावे खातिर, चाय नहीं बना है हमरे खिया। गैस वैस चाय ले आवे, चीनी गए लावे, गुल्ला गए लावे, देखाए ना है, पर के जाने कहाँ रह गए है कि देखाए पड़े। हेलो, गुल्ला वाले आए। अरे भगवान। खाना बन गए तो खाना, हाँ, रोटियां बन गए, खाना बन जाए तो लेके आओ चीनी गुल्लवा। अरे तो हमें का पता, वहीं जने मिल के बतवा लागन तो। हाँ, बतवा लगे, देखिए कि उपासे बैठा रहा है। अरे उपासे काहे बैठा है? बनाए भी रोटी तो चावल बना दो, आप पी लिया जाए, अंदर काम है। अरे ये बनाई चावल, हाँ ले जाओ, कमे खा दो ना। और तवा कमे लेके आए हो? तो वहाँ तवा कौन गलती धरल बाटी? देखो रोटी कहाँ बना था? जब नाचे न जाओ तो अंगनवा टेढ़ा है। नाचे न पतला। बढ़िया तावा भी लेके आए, 220 रुपया का, यहाँ रोटी दूसरा बनल बाटे। 220 रुपया। सहूर ना है बनावे कहीं। सहूर में सब है, ठीक है, बनावे कहीं। हाँ। तावा लेके आए जिम मेर के। अब तवा में कौन खराबी है भगवान? ना, जर जर रोटी बनाते तवा हल्का है, जर के ना मुरिया में कि ना जर के? हल्का नीचे माटी लीप दियो, तब हो जाए। लीप तो लीप ना देते हो माटी। तो पंखा के नहीं चला बड़े रखा है। लाइटिए ना है, मरी है, मर गए, उछल हो गए। बाटे उनके सबके ही है। ना है लाइटिया, चली गई। चली गई। वे घर में बैठ के बनाई थी रोटी। बहुत नीक गुल्ला लेके आए ना, बनाओ चाय पिया जाए। बहुत नीक गुल्ला लाए, खाए खाना बने के गुल्ला लेके आए है। अरे तो का बे, खाना में घंटा बाद खा लिया जी, गुल्ला चाय पहले पी लिया जाए। हाँ, खाना खाओ जी, 12 बजे ना। 12 को जाए बाटे तू है? जाए तो हमें बाटे। जाए तो है बाटे। कब के गए गुल्ला नमकीन लावे? अरे तो दुकानिया यही धरा है, रस्ता साहब देखे बैठा है, दुकान में भीड़ लगा। देखिए, जाने दुकानिया का हो, दुकानिया वहीं बगलिए तो है। हाँ, यही तो बाटे, हटा होता करने लड़िया पे, गाड़ी मोटर होती, यही दुकानिया बाटे। माने 50 माने लाइन लाग बा, सुबह सुबह जनते दुकान भीड़ लाग रहा बाटे, तो टाइम लागत है कि ना है कि तोरे कही तो तुरंत हो जात बाटे। टाइम लागत है, गए तब से वहीं रहे, ताकि रास्ता कहाँ है, कहाँ है, दिखाते ना है, दिखाते, हमारा खाना तैयार होई है, लेकिन न के अभी। हाँ, तो खाना तैयार तो चाहो बनाओ, चाहो बन जाए, चाहो पी ले जाए। चाह बनाए, चाह पी लिया जाए। हाँ। एकदम खपखपा खाए तो आगे हइये हो। तब आउ का हइये है? आउ का तोहरे हइये है। तब का? अच्छा बनाओ, बरबराओ ना। का बरबराई ना? जब देखो तब खपखपान ना बढ़िया, तुम कपड़ी पंखा बजाओ ना। लाइट ना है तो गर्मी लागत है। लाइट बन जाई, लाइट ना है तो। ना का लाइट बन जाओ। हाँ। तोर कुछ बिलगात है कि नाहीं बिलगात है? अब का बे, का नहीं बिलगात? हमें तो भगवान दुइ ठो आँख दिए, बिलगात नहीं बाटे। धनवा बैठ गए। हाँ। अब चलो हमें नैहरे के आओ। वो का करे? अब कौन काम है करा? अरे काम ना है तो का, खाना तो बनाए खोइबो कम से कम। हाँ, तब धना ना बैठ गया, तो हमहू जते टहर घूमी आई। ना, टहर घूमे ना जाओ। का ना जाई? पता तू का करे जाबो मैं? का करे जाबे? का करे जाबो? का करे जा जाते हैं? वो सब पता है, कोई बतावे लायक ना, लेकिन वो सब करे हो, तो पता है तुमका, तुमका मालूम हो चाहिए खुदे ना। हमार तो वो सब करबे नहीं किए हैं। जब सब करत है ना, जब जैसे ज्यादा गावत है। ज्यादा गावत है। हाँ। चलो, मैं नैहरे का आओ, धानो बैठ गए। 3 बजे नैहरे तो ना जाए देबे। टहर घूमे इतने भर। ना, टहरो घूमो ना। आ बनाए खाओ। बनाओ खाओ। दो रोटी बना। बियाह केने से बनावे खाए। दो रोटी बनाए ले, दो रोटी। दो रोटी बना ले, सब्जी बना ले। तब दो मने खाना कितना लागे? बियाह करते खाना बना के कितना? अरे धना बैठ गया, जे मुँह घूमे इतने भर। धना बैठ गया, का करे? अपने घरे रहा करो, धान के काम करो, जब हम तारे घूम। जाई घूम आई तनी भर। नाही। कचाई जरा। नाही जाए, घूम नहीं जाए। आ कठिया रहत रहा। जे घर से कचा है, दुनिया से कचा जात। ठीक है, घर से ना कचाओ, यही घर बसर होई। नैहरवा लायक ना है, दे दी तुम्हें। अरे मारे तो घर बसर होई, लेकिन ये थोड़े दिन ओहू रह ले, सोते हैं, रह लिए भाई। अब करे तू बात सुन पाए ना। का? तोरे बहिने का सेउरी परा है। नहीं तो। ओवर रामकलवा कहत रहा। के कहत रहा? कि तोरे सढ़ुआइन सौरी परा है। अरे सौरी परा है। सौरी परा तो जात ना हम। अरे तो भाई कलिहे भवा रतिया महिया। हाँ तो तू जान गया पहले, हम ना जाने। हमार यार दोस्त तो हमें ना बताई। हमार बहन हुआ, हमें पतइबे ना कि तोरे मुझे फोनवा कर दो, मुझे बंद बतावत रहा। बंद बतावत रहा। कहत रही कि ना, बतावत रहा उ रामकलवा। गाने बिटिया भई, पूरा घरा वाले का शोक समाई गवा। हम कहें तो ठीक तो भवा। तुम्हें तो ठीक होबे करे, तुम्हें ना ठीक हो तो क्या ठीक होई? खूब बिटिया का देखे जरत रहे, खूब देखे जरत रहे, भगवान तो ये तो दीन लियो। अब बजाओ दुग्गे बजाओ इसे। ठीक है। ये होते है तोहरे और का आवत है? अरे अब का वही बे करी। वही हम पला बड़ा है, वही हम सीखे हैं। तब? सीखे हो। रोटिया होई गए? होई गए रोटिया। रोटिया तो चाहो बनाओ। चाहो बनाओ। बताओ, इतना बढ़िया तावा लेके आना 120 रुपया के। और कहा थी कि कहाँ तो वो हथा थोड़ा है भाई, हाँ? हथा का जरी जाई, तू तो चाहते ही जरी जाई, कमा के खाओ नहीं। वो चाहते हैं इधर जाओ। ओ हाय रे बपई, हमार भगवान, इतना इतना परथनी तो रखत में मिटाई दिया बे हमें। का मिटा देबे? तुम्हें परथनिया बचा है तब। इतना परथनी अभी तो उठा के बहाई देबे। कितना परथनी है, मने याद है, इतना परथनी है, बहुत परथनी वाला, इतना परथनी है, कितना परथनी है। बहायो ना, अगर चाल के वहाँ जोरम धई दियो। अब बिहान फिर रोटी बनायो। चाल का अगर धई दिया बे। हाँ, हाँ। बहायो ना एक। ये खवाई दे, गैया खाई। गैया खवाई दे, कमाए लावा ना, गैया खोइबो। तब का? हाँ, तब का? बतिया तो नानी तो बतिया। कमाए लावा तो बहुत वो कह दिया है। कमाए लेके तो बनाए हुरत ना, हुरत ना हो। हाँ, हुरत ना। बनाए हुरवाई ना तू का? तू आए हुरत ही? हम ना आए हुरत हम। ये ना आए हुरत ही। अहिया भर खाए लिए, दिन भर परी सोई हैं। हुरत ना है। तो आए खात हो। भूखाना सबेरे कलकलान रहत हो। काहे कलकलान? ये कमवा के दिखावे तेरी। बना ना खा सकत हो। कागज तो लेके आ रहे हैं ना? हम लेके आ रहे, देखा करते हैं हम। देखा करते, तो चाटे कथी लेके आ रहे हैं? देखा कथी ला रहे हैं? बड़की नानी बनी। बन गए खाना। खाना बन के तो चाहो बनाओ। पानी ले आओ, लेके आओ। पानी लेके आई। जाओ, तुम जाओ पानी। हम ना जब लेके आवे। जा लेके आओ, तो धरी चाहवा। जा लेके आओ, फिर नहाए है लगबे। नहाए लगबे, नहाए लगबे। पनिया ले आओ, चीनी ले आओ, चायपत्ती ले आओ, माचिस ले आओ। दहिजरा पुतहु नहीं के चला गए नीक भाई। जब तक आता रुमा जारे भूजे रहता, कचवाए रहता कि ई बनाओ, ऊ बनाओ, मेन मेन चीज बताए, चाय बना दे, ई बना दे, ऊ बना दे, का हुरी, का हुरी। चला गए बहुत नीक भाई। ना रहे से तो नीक रहे, अकेले रहे कम से कम, सुकून तो रहता, दिन भर ना रहो तो। कि जाने कहाँ पहुँच जाए तुरंत मिनट में यहाँ। खाली मेरे में बनाए खवा कह दियो, आइए। का बड़बड़ात रे? का बड़बड़ात है का? चीनियो ले आए, चाय पत्तियो ले आए, फूल ले आए, पानियो ले आए, बनाओ। उतना चाय बनाई दी, पीबो तू अकेले? तो आओ, ढरको पनिया कम कर देना। ला बाल्टी ऐसे खींचो। बाल्टी आ कह दी। या काम करी तो काम कराई, मेहरारू नहीं एकदम पराछी बोल रही। जीव जा डारी मारी तू एकदम अच्छा बोला रही। कच्चा बलाए थे, कच्चा तो बलाए देहन हम। ये चीनी हुआ, चुटकी चुटकी चीनी। जौन तौन बनाओ ना। जौन जौन तो बनाओ। पानी लेके अहिया भर, अच्छा चाहे बना बना कुल ले। जौन है तौन बनाओ, कब दिया जाए। का भाई भी है का? तनी में चीनी है। तनी भर काम हो जाई। तनी में काम हो जाई। चीनी चाय पत्ती कुल डाल दियन है। और गैस दे दिन तो हुआ है, और हम जाए थे नहाए, और तू देखो जावा वा। कहूँ जाए वा के जुनिया? जाए ना, नहाए तनी भर देहिया फ्रेश हो जाए। फ्रेश हो जाए। दोपहर में नहायो, पहले चाय बना दो, पी खा ली, ओकरे बाद अब जाओ फ्रेश हो जाए। अरे, चीनी चाय पत्ती कुल डाला है। खाई दे, खाई तो तुमका है। ना, देखम, देखो लगना है। देखो लगना है, तो खाई हुरक दाई हो। खाली हुरक दाई हो। इतना गर्मी लागत है, दिमाग खराब है। लाइटिंग चलाइए, पंखा भी, लाइटिंग नहीं बढ़ तो का करी हम? नहीं नहाए, आग लागे। आग लागे ना, कब बना चाहो तो जाए हुआ। मुझे सिया। मुझे हम का जानी। लेके आओ घर में। फिर माचिस लेके आई? और कैसे गैस बारे रहा? ध्यान ना बार के। हरदम एक काम के 10 काम कराई, हरदम आरे रहा थी, हरदम आरे रहा थी। दौड़ाए रहा बच्चे। लेके आओ फटाक से, तो दौड़ाए रही तुमका। ले, तू हरदम आग लाग रहा था। हाँ, आग तो लाग रहा था। फिर गर्मी लागत है बहुत तेज से। तो गर्मी लाग रहा था, तो एसी ओसी। अब तो नहा लियो सवेरे सवेरे। का करी, हमें काम में जाए थे। जाए तो नहीं बस जल्दी भर के। नहीं नहाया ही? हाँ? नहीं नहाया ही? कौन नहावा जाए थे? गर्मी लागत है। भले गर्मी लागत है। बैठी रहो, बनाओ। लगा बा पसीना भीज है। तब देखो, तब कच्चा कच्चा करा कर बाटी। का करा करी था? हाँ। सिलो के लोग ऐसा था, अधिकार के ऐसा है बाटे, इतना फालतू। तेरे चाप के बारे ही। सिलो तो है। सिलो तो है। 200 रुपया किलो गैस बाटे ही। कल बाप कमाए के नहीं थे, जिन्हें इतना हार्ड गैस बारे हो। बड़ी धक धक वहाँ कमाए खान बहुत भारी पड़त है। ये कमात है, उससे पूछो पहले, कौन हिसाब से कमात है, पूरा। मैं तो कहीं ना कमात है। अबे अकेले हैं, तारी हाल भय है। ये तो लड़के बच्चे भगवान देखे, तो के जाने का लड़के बच्चे अपने कर्म से पैदा हुए, अपन देखिए। देखिए। जब तुम ठेका का ना लिया है। देखिए ना कैसे। हाँ। हाँ, अपन जिम्मेदारी है रहा। जिम्मेदारी का है? पैदा कर दियो, पान जाए खेले कूदे। इतने खेले कूदे हैं? तब आओ का करी? पैसा लागत है, ठीक है? घंटा लागत है, पैसा लागत है। घंटा लागत है। नहीं, मंगा मंगा खवाए, दूध पानी पियायो। तू उतना बड़ा वैसे हो गया रहा। अब वो इतना बड़ा हो गया, मादरे बाप से ही पखे, नहीं तो बड़ा हो गया ना। हाँ, तब लागत आया रहा। लागत है। उसे इतना बड़ा हो गया तुरंत है। किलो के कैसे बा? नहीं, जलवा में मुंह पकड़ चाप दे भी है। ठीक है? अब फास ना कैसा बा? सिलो तो है, बेलना चाप देबो मुँह में यहाँ। वो चापे वाला हो। चापे वाला। अब बनाए ना उठाए, बहा दे पूरा, बता दी हम। बहाओ तो देखो, तो पकड़ कुटाई करी बढ़िया से, बहाओ। बहाओ तो खाली। अब ना हुराओ। हाँ, हुराओ। हाँ, गारे देखो। वो कर लग रहा है बाकी। नहीं, बेलना थोड़ी है। वाह। क्या हो रहा है बेलना से? लाइन को देखे कती नहीं हमारे। हम देखो रात दिन बैठी थी। नहीं, देखो ना, हम तो देखे ना, तो देखो, हम देखे ना, मरी ना जाई हम तुम्हें। तू देखबो तब के देखे। रोटियां खाई। वो तो है पर ना है, अकेले खाए, वो खराब करे, खाए के। ना है, सब्जियां कुछ जा रहे भूजे का। ये सुलगा धरे तो ही हो। तब का? खाना बनाओ ढंग नहीं बाटे भाई ने। खाना नहीं बनाओ ढंग है। हाँ। बना बना हुरलियो बनाए दी थन, और बनाओ ढंगो ना है। धे आओ का। हमें भाई दौड़ावा ना कर। क्या उठ के अपना दे आओ। अरे गर्मी लागत है बहुत तेजे। तो हमरो गर्मी लागत, हमहू मनइये हुई, हमरो गर्मी लागत। अब खाबो हुरबो तो ना गर्मी लागी। तू आई खाबो, तू ना हुरबो। अब हुरे ना कहा करो बार बार। ना गर्मी लागो ऐसे। तब खाओ कहा करी। कमाए ना खाओ दे हुरे क्यों कहत बाटे। कमाए ना खाते बनाए खवाई था। कमाए खवाई तो लाई थे। तो लइका ई मतलब इहो ना करे रहा, काहे मर्द बने रहा? मर्द बने तो मर्द बने, कभी मर्द बने ना है ना। तो हाँ, तो करो। खवाई नहीं बाटे। का करे लइका, का करे लइका आवे? वो देखे खातिर, वो चाटे खातिर ला रहे हैं। चाटे खातिर लइका, लइका खर्चा लागत, तो का पता है निहार के जना खर्चा लागत है। सुबह भूत घर बनी बैठी है कि सब सो के जल्दी उठ जाए सोए के, अभी नहा धो के फ्रेश होके पूजा पाठ करके हाँ, कई लिए बस दिन भर सुबह सुबह का यहाँ बारो झाड़ ले, बस बाद झाड़ लिए, बस कहूँ जाए तो है ना है। अरे कहूँ जाए को तब को झाड़ते हैं, हम कहते सुबेरे हमसे पहले उठ जावा करो, नहा धो ले, पूजा पाठ के लिए भगवान का, फिर बाद आए चाय पानी चढ़ाए जो हो ही जाए, खाना पानी हो जाए चीज। तो उठन तब बैठी गन। छोटा मोटा फुलाए मरी मसान के बनी बैठी हो, तो तब का कहिए? जैसे तो है। तो साफ सफाई मेंटेन से रहा करो। अरे चार बनी जाने कि हाँ, फलाना लोग मेहरुआ इतना नीक बाटी, नहीं कोनो कहा कि हे दादा, गुह गंधात, फलाना लोग मेहरुआ। तो बहुत साफ सफाई रहत है, गंधात दूरेन से। सुबह ना है, सुबह पूजा पाठ किया ना। नहा जाए, नहा, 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 बराबर है। काहे? वैसे गंधात है, वैसे गंधात है। गंधाइत है। तब का, दूरेन से गंधात झचकत है। हाँ, दिखी। अब होई के चाहवा, अब जाइत हम। जाओ ना, चाहवा छान दे, चाहवा पिए लगी, ओकरे पता जाए। अरे, चाहवा छान दे, पिए लगी है। गप चौ गई हैं, हाँ। चाहवा छान दे, पिए लगी तो हम जाई नहाए। हम चाहे खाए पिए से मतलब ना है। तो रूमो पर रहबे, तो यहीं रहबे ना। हमार खराई हो जाए, तो पता हो चाहे। खराई होते, खराई तो होते बाटे। खराई होते। ये बच्चा आपका खाद बहुत खराई होते। और निहार ना खाबे, बता दी हम। खा पी हम निहारत है, आज तक हम हतरी बार नहीं, ये है निहारे वाले, भाई निहारे आज 4 दिन के हुए। कहाँ नहीं आई? कहो ना आज के बाद। कहाँ गरीबी निकल जात बाटे। निकल जात है, गलती होइ गई। बड़ा हरामी हो बेटा। अब निकल के तो का करी? खोद दे बेलना तुरंत है। बाप रे! ठीक से बोला करो। गैस बनाया वरना पादी। ये चूल्हा ला पा देते भों। कहाँ गरीबी पादी करत बाटे। अब खाइस बाटे ये है तो पादी के मन पे जावे। नहीं, हगो ही मुँह तो। हाँ, हगो मुँह तो नीचे एक पदार्थ लागत तो यहीं पा देना। पदार्थ लगे क्या, शर्म ना लागत है? कौन शर्म तोरे बेचारे की तो शर्म। गरिया उठाए पाद से। कौन उठाए पादी? गरिया उठाए पाद के दिखावत है कि पादे हम। दोबारा मुरई खा लिया ना बे तोरे। तो गैस वैस धक्का धक्की निकल, बोला धक्का धक्की निकल, धक्का धक्की निकल। ये धक्का धक्की का हुआ है? बोला छुड़त बार तो का करी? धक्का धक्का ही नहीं करत है। हाँ। मुरई खा लीन, हाँ। मुरैया कहाँ पा रहे हो? भौजी दिन नला रहे के बजे दिया। चुपचाप मार के जावा लइया बैठो। चुपचाप मार के जावा लइया बैठो। गंदा वाला। पाद, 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 गंधवाई, इतना गंधाए लाग। अतना बड़ा उठाए, उठाए गरिया पादत है। बनाए दे चावा हुरलियो, जाइत हम, पियो, बैठ गए। पियो, छानो ही। हम चलित हैं अपने कामे, ते पिसान धइ दी। मैं तो पाद, पाद मारबो, गंधवाई देबो।